अरे बनवारी भैया, राम राम। यहर कैसे हो भैया? अरे भाई, तोहरा ही घर के ओर चला रहन, तोही से एक ठो काम रहा हमार। अरे बताओ भैया, का हम सेवा कर सकित है? हमरे लायक जौन होई तौन तो हम जरूर करब। अरे आज हमरे सार के बरदेखुआ आया है, तो बुलाए हैं हमहू कह के आयो, तो वह जाए के रहा ससुरारी, आज रात भर के अपन मोटरसाइकिल दे देतेउ, बिहान सुबहिया आई जाब बाऊ। अरे भाई, कुल व्यवहार ठीक, लेकिन गाड़ी घोड़ा के व्यवहार नाहीं ठीक। हम मोटरसाइकिल नाहीं दे पाइब। अरे यहाँ शायद पुलिस के चेकिंग एतना चलत बा कि गाड़ी देखते तनिक भर कोनो कमी पाइन तो चालान काट देन, लइ जाओ तू, भरपाई करी हम। और वहो दयू दी तू है, पुलिस उलिस एतना कुछ नाहीं कह पइहैं। हम देखे ही सबके बात व्यवहार एतना बा, लेकिन का करी, बड़ा दिन होइ गया सर्विसिंग नाहीं कराए है, और सर्विसिंग का टाइम I गया है, तो अब आज सर्विसिंग कराई बाऊ। अरे भैया, देवे खो तो दइ दियो, ना देवे खो तो कौनो बात नाहीं, साफ साफ मना कइ दियो। कौनो हमार ससुराल लंदन में नाहीं बा कि 10 किलोमीटर जाए आवे में तोहर गड़िए खराब होइ जाई। अरे बनवारी भैया, हम गाड़ी तुहें दे सकित है, लेकिन एक शर्त है हमार। अपने जौन छोटकी साली तोहरी, उन्हीं से हमार सेटिंग कराई दियो और फिर हमार बियाह कराई दियो। सरवा त बहुत बड़ा हरामखोर है। एक रात के गाड़ी मंगनी का मांगित है कि अपने साली क चली इनके सिरे बलिदान चढ़ावे। ससुर शराबी कबाबी कहूँ के, तुम्हारे संगरी अपने साली क बियाह कराई, मारब ओकर जिंदगी बर्बाद करब हम। अरे तो का करे चला आयो गाड़ी मांगे? अच्छा चलो ठीक बा, बियाह ना कराओ तो खाली सेटिंग कराई दियो, बातचीत करा करी, कोनो बातचीत करम खियाई जइहैं। चला आए हो बड़ा गाड़ी मांगे। हे पपुआ सारे, औकात में बात किहा, औकात से बाहरे ना जाए, ना तो एतना जूता मारब तोहर खोपड़िया भर लाल होइ जाई, और यही सड़किया में अब्बा उठा उठा पटकब तुहैं। अरे गाड़ी फ्री में लाए रहन हम, खरीद के लाए रहन, तेल लागत है, अब चली तो घिसी नहीं, चलो जाओ अब। सारे बहनचोद तोरे ऐसी के तैसी में जाए तोरे गाड़ी और तैं। चल, हम नाई चाहे तोर गाड़ी, लेकिन लाओ, हमार जौन 1000 रुपया त खदिया लेवे खातिर लिहे रहे ना, लाओ, हमें ही लागे चाहिए और तुरंते दे हमार रुपया, बहुत गाड़ी मिली हमें। अरे का बनवारी भैया, तू तो भड़क गयो। हम साली समझ के मजाक करत रहन कि तोरे सलिया से तनी भर हंसी मजाक कैली। अरे काहे रिसियात हो? अरे हमार गाड़ी, उ समझो तहार गाड़ी। चलो चलो तू घरा, अब्बा लेके आओ तहली, हमहू के लिया ले चलो ना भैया। हमहू चली तोहरे ससुरारी घूम आई, वो तोहरे बराते गए रहन, तब से आज तक गए नहीं, हमहू के लिया ले चलो ना भैया। हाँ हाँ ठीक है सारे, चल तोहू के लिया ले चलब, लेकिन एक चीज जाने रहे, वहाँ तनिको छिनरई ना कहे कि नाहीं तो लाइन मारे लागो हमरे सलियवे का तू। अरे का बनवारी भैया, अब यह कुल रह गया। अरे हम खाली मजाक किहन है, कौनो जाए के वहाँ सही में लाइन मारब? अरे इतना गिरा इंसान ना समझो भैया, आज हम बियाह करे चाही तो अब्बे बिटियन का लाइन लाग जाई। हाँ तो चल ठीक है, तैयार होइके जल्दी से आओ घरे, हम बाटी। हाँ हाँ ठीक है भैया, चलो हम अउते है। अरे बनवारी भैया आओ, हम आइ गएन। हाँ हाँ आइ गएन भैया, रुको, आइत है, आइत है। अरे भैया पकड़ के बैठा रहो, स्पीडिया बढ़ावत है। अरे सरवा देख, खलवा चला गए, खलवा और स्लो कर, देख देख सारे, नहीं तो गिराए अब बताए। अरे सरवा देख, यह कहत रहन संभार के गड़िया चला, मार के एकदम हाथ गोड़ ते तू तूर दिए। अरे बनवारी भैया, हमार तो लागत है कमरिया क हड्डिये टूट गए। और एक ठो गोड़वा हमार कहाँ बा? हमें तो देखाता नहीं बा भैया। अरे भैया, जिंदा हो कि मर गए हो? बोलत काहे ना हो भैया? बहुत पिरात बा, केहू के बुलाओ। अरे सरऊ मार के गोड़ हाथ तूर दियो, मुंह बल लाल होइ गए। अरे एम्बुलेंसवा के लगा फोन वोन कर, बुला, केहू के उठा के लई चला है।